भैया, आज हमरे पितरे विदा होइहैं, तो पूड़ी बनाए दिहे हन और सब्जी काट के रखे हन। का करी, पितर पख तो बीत गवा, तो आज बुढ़िया बुढ़वा के विदा करे के है, तो इतना कुल बनवही के परी। अकेले परेशान होइ गएन, केउ लपटियाहू वाला नाई है। मोटकी रे, ए मोटकी, अरे होई गवा रे? हाँ, होई गवा है कलुआ के पापा, पुड़िया बनाए भए हन और सब्जिया खाली बाकी है, 5 मिनट में तैयार होइ जाई। अरे कब से बनावत है तो ढुसरे ढुसरे, चार पूड़ी नाई बनाई पायू? मने हमार अम्मा बप्पा भूखान हुइहैं कि नाई भूखान हुइहैं? लाओ जल्दी से बनाओ, उन्हें खवाई। ई नाई सोचत हो कि खवाई के विदा करी जाए, तब ढुसरे ढुसरे करे हो। अरे बस बस कलुआ के पापा, खाली 5 मिनट के टाइम और दे दियो हमें। तो एकदम बेलवा के बियाह करे हो चार पूड़ी बनावे में हियाँ, हैं? ज्यादा जल्दियाओ ना, लब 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 किहे रहत हो। बहुत तेज है तो बनाए नहीं पावत हो। हाँ, भला भय नहीं के, देखत हो कि सुबेरवे से सांस नाई ले पाया हन। बैठे के फुर्सत नाई मिला है तनको कि बैठ जाई। और तू एकदम तवान हो, मने मशीन हुई का कि झट से बनाई दिया भाई? अरे लाओ, जौन कच्चा पक्का बना हुए लाओ, उन्हें खवाई और विदा करी। उनके सबके भूख के मारे जीव छटपटात हुई। हाँ, चलो चलो, लइके आइत हन। अरे बड़की जिज्जी, केतना देर कइ दिहू हो विदा करे में? तै करे अपने बुढ़िया बुढ़वन के विदा? तब का, हम कब्बे नाई करेन? नाही, इनके मोटको घर ढुसरे ढुसरे। ढेर बोलो ना कलुआ के पापा, नहीं तो अब्बे बात बिगड़ जाई। अच्छा लड़ो ना बड़की जिज्जी। चल फटाक से रख रख, चल विदा करी। चलो, कलुआ के बुलाई लियो, ऊ नहीं आई अपने दाई बाबा के विदा करी। ए कलुआ, कलुआ रे, अरे यहाँ आओ रे, अपने दाई बाबा के नहीं विदा करबे, हैं? अब अगेरिया करते हो नहीं, जल्दी आने हो तबही ना। करी थन्ने मोटकी, ढेर काबिल ना बन, समझ में आवा? हे पितरे देवता, हम तोहें श्रद्धा मन से अगियारी देथन। आप लोग खाना खावा जाए, आपके हम निमंत्रण लेथन। जय हो पितरे देवता, जय हो। तोहरे सब आँख बंद कई के सच्चे मन से पितरन के यहाँ याद करो, अब यहीं खाना खाए। हे पितरे देवता, आवा जाए, भोजन ग्रहण किया जाए। हे पितरे देवता, आवा जाए, भोजन ग्रहण करा जाए। हम सच्चे मन से आप लोगन का याद करीथन, आवा जाए, भोजन ग्रहण किया जाए। हम सच्चे मन से आप लोगन के याद करीथन, आप लोग आवा जाए, भोजन ग्रहण करा जाए। कर, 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 कर। हे अम्मा, हे अम्मा, ये देखो कौवा खनवा जुठारत है। अरे, ई कौवा नाई हुए, तोहार दाई बाबा हुए। आय, काव कहत हियो? दाई बाबा हुए? तब का? बाबा नमस्ते। अबे भाग जइहें रे, अबे भाग जइहें। का तोरे दूनो मिला खुसुर पुसुर करत हो रे, तबहिने से आए? हे बप्पा, अम्मा कहा थी कि कौवा तोहार दाई बाबा हुए। अच्छा चुपान न हो सारे, बहुत कानून करत है, चुपचाप बैठ नहीं पावत है, हैं? अरे बप्पा, हम खाली नमस्ते तो किहा हन, और का कहे हन? हाँ हाँ, ठीक है, ठीक है, अब चुपचाप से इन्हें खाई दे। अच्छा बप्पा, सही है, दोनों जने हमार दाई बाबा हुए? हाँ हुए रे, कौवा के रूप में उन्हीं सब आया है खाना खाए। तो खाली खाना भर खवाइबो बप्पा? बाबा तो दरुइयो पियत रहे। नाई चुपाने रे सारे, कानून करे है तबहिने से। नाही बप्पा, बाबा खाना भर खाली थोड़ो खात रहे, वो तो दरुइयो पियत रहे। दरुइया नाई दियबो, खाली खाना भर खियाइबो। तब दारू कहाँ पाई कि जाई ले आई इही लागे? हम देखिया हन बप्पा, घर में रखा है। कलिया लाए रहो तो आधा पी लिए रहो और आधा रख दिए रहो। तब ते देखे है घर में रखा है, तब जा ले आओ, दे दे। तोर बाबा पी लिए दरुइयो और का हो। ठीक है बप्पा, जाइत हन लेके आइत हन। अरे कलुआ, का करे लागे रे? जल्दी लेके आई, तोर बाबा भूखान हैं, खाएं जल्दी से खनवा। अब दारू के नाव ले लिया हो ससुरऊ, तो मैं बिना दरुइया पिए खनवा खइहें नाय, जल्दी से लेके आओ। हाँ, हेरी थन बप्पा, घर में मिलते नहीं है कि जानी कहाँ रखे हो। अरे देख, वही डेहरिया के गोड़वा के तरा होई। हाँ, मिल गया बप्पा, मिल गया, लाई थन। लियो बप्पा, लई आयन। हाँ, रख दे वहीं खनवा के अगवा। अब्बे तोर बाबा अपने ठोड़वा से ओका पीहैं। लियो बाबा, पियो, लई आयन तुही खातिर दरुइयो। हाँ, अब सबे हाथ जोड़ के नमस्कार कइ लियो बाबा के यहाँ, तब्बे खनवा खइहैं। हे पितृ देवता, भोजन ग्रहण किया जाए। हे पितृ देवता, भोजन ग्रहण किया जाए। बाबा तो खनवे नहीं खात हैं बप्पा, दरुइया ले आइन तब नहीं खात हैं। अब्बे खइहैं रे, ते चुपचाप बैठ नहीं पावत है। भैया, आप लोगन से अनुरोध है कि हमरे वीडियोवा कहिया लाइक कइ दिया जाई और चैनलवा कहिया सब्सक्राइब कइ दिया जाई। कमेंटवा में कुछ लिख दिया जाई कि हमार कॉमेडी कैसन लाग। ठीक है भैया लोग, धन्यवाद।